मने नड्डी फारि फारि त अभिनवे से बोलाइत बाटे। ए बनवरिया के अम्मा, अगर अइबे नाहीं ना, त हम खाइ लेबे खाए। हाँ, अइसन नाहीं है कि हमरे लगे मुँह पेट नाहीं है, हमरो लगे बाटे ढीढ़ा, हमहूँ खाए के भर लेबे अब्बे। देखती हो, हो, कहाँ बाटिउ? इहे देखत तुहा खरती हम काव लाए हैं, यानी नाहीं खाए के त बहुत साफ है, बताई दियो, नाहीं खाए के है त हम ही खाई ली, हैं? नाहीं त लड़िकन परिकन क दइ दी कौनो। मने जतने तुहे मुहा वतने कम रहत बाटे, कि तब कहबू हम खरती कुछ नाहीं लावत है बुढ़वा, कुछ नाहीं, आ लावत खाई ना जाती तुहसे। आओ मेरी रनिया, कहाँ हो धनिया? का लाए हो बनवरिया के पापा? आय, बड़ा मुहात है ऐसा आई हम्मे। का बात है, कौनो खिचड़ी उचड़ी पकावत है या पुलाव पकावत है हो? कौनो भी चीज पकावत हुए अब, त हम्मे बताई दिह, बताए साझीदारी बनाई लिहब हम्मे। हाँ, बुढ़ऊ टुढ़ऊ दच्छिदरू, तुहे त हर वखत सरप्राइज चाही, सरप्राइज। हाँ, नाहीं तऊ खाए नाहीं पावती है जवन लइके आ हैं। पतोहियन का नाहीं बताए हन, चोरी से लइके आ हन, न बिटिया देखे हई। अगर बिटियवे देखिहैं, पतोहिया तो नाहीं मंगिहैं, लेकिन बिटियवे सुनाई ढरिहैं, सुनाए। तही के नाते हाली हाली ही खाई लिया चुपाई मारि के बैठ के, नाहीं त फिर पइबू नाहीं, हम खाई जाबे। वाह बनवारी का पापा, सेवा का नमकीन डराई का, देखा इहाँ हम खातिर चाट लाए हैं, चाट, चटकुअर चटकुअर खाए खातिर। खोंचवा लउही की रहा त पतोहियन खातिर लइ अउतेउ, बिटियवन खातिर लइ अउतेउ। वनरे देखिहैं त जाहिर सी बात है बोलिहैं, दुअखियाही त तू करते है। एमा दुअखियाही के बात ही नाहीं, हम खाली अपने मेहरारू के खवाइत बाटे। हाँ, अगर पतोहिया के देतेन, दूसर की पतोहिया के नाहीं देतेन, तब दुअखियाही हुअत है। अब बिटियवा के एक ठुक देतेन, दूसर की के नाहीं देतेन, तब दुअखियाही हुअत है। बुढ़ऊ टुढ़ऊ तोहरे नासमझ ही बाटिउ, नासमझ। हाँ, हाँ, मुनी राम, चुनी राम का बेटवा, तू ही त समझदार बाट्यो। या गंगाराम का बिटिया, मुँह से हमरे जद्द बद सुने के होई त हमरे बापे के नाव लिहब, नाहीं त चुपाई मारि के खाई लिया। अब सही में नाहीं पइबू, अब चाटे क पतरिया नाहीं पइबू। हाँ, त हम तुमसे मंगबो नाहीं किहे रहेन, कवन जरूरी रहा लइके आवे के तुहैं? ए मुनी राम हो, तोहरे ठंडी नाहीं लागत, जाड़ी नाहीं लागत है हो? बनवारी का पापा काव कही राम दे, हमरे एतना ठंडी लागत, एतना ठंडी लागत है कि अब बताई काव। आस पड़ोस में देखे हन त दिना भर कौड़वा से उठतै नाहीं है मेहररुए। जवन बुढ़िया हई, पतोहियन का ढकेले रहती हैं, चूल्हा चौका सम्हारा, वही बनावो खवावो। अब अपना कौड़ा पे रही है या त फिर रजाई में रही है, और एतना ओढ़े बेढ़े रहती हैं, लपेटे रहती हैं, जैसे मरे से एतना डेराती हैं। नाहीं त तोहरे घतन बूढ़ा टूढ़ा, तोहरे घतन। मने देखती हो बहिनी लोग, देखती है, इनके जवानी चढ़ा बाटे बुढ़ापा में। काहे न सलिया ओढ़े रे, काहे न सुटरवा पहिने हो, बताओ तब? हाँ, जैसे ते धिड़ंगई घूमती है, वैसे तोर बिटिये, और वैसे पतोह के नाहीं समझौते कि पहिने ओढ़े रहो। जाड़ी लग जाई त के परेशान होई? हई देखा बहिनी लोग, भैया लोग, कहत तो ऐसी बाटे जैसे लागत ही अपना ओढ़े बेढ़े हैं, चार चार ठो स्वेटर पहिने हैं। कही तह बनवारी के पापा मुँह से जद्दा बंद सुनेउ ना हमरिए। बचावा, नानी बचावा। ई त जैसे चंपा कलिया का बसंती गदहरवे रोवती हैं हो बनवारी के पापा। सुनेउ, सुनेउ कि नाई? हाँ, सुनेनी। मने त का भइ रोवती है, मारत होई चंपा कलिया बसंतिया, मारत होई, जानती हौ ना, जब ओकरा गुस्सा लागत है त अपने लड़कन पे, अपने गदहरन पे उतारती है, अपन गुस्सा निकारती है, त मारे नाहीं देती हूँ। नाही, नाही बनवारी का पापा, बात कुछ और है। जाइत बाटे हम देखी काहे लड़के रोवती हैं। करिया, ये बनवरिया के अम्मा, हई खोंचवा का करी तब? आ, एतना नीक कतवा खातिर बनवा के लइके आ बाटन, तू खायू नाही, खाली हार वार भागत ही रहि जायो। हाँ, च्यवनप्राश लाए के रखे हैं, उहो ना खाई जाते तुमसे। जब जांगर बली नाही रहि जाई देही मा, तब कह्यो, कह्यो अब नाही जांगर कामी आवत। जांगर कामी नाही आवत बनवारी का पापा, अब बली नाही लागत, अब चली नाही जाई, अब उठे नाही जाई, यस मनई कहत है। चाहे कनवा ई हाथवा से पकड़ब, चाहे वह हाथवा से पकड़ब, पकड़बू त कनवा ही ना। हाँ, नहीं त हुज्जती ना करब ढेरी। हाँ, गंगाराम का बिटिया हुआ ना, त हुज्जती त हुअबे करबू तू। हई खाई लो, खाई लड़िकनन के पीछे तू ना भागव। जेकर बिटिया बेटवा हु दिया खाए, तू अपने बिटिया बेटवा के पाल पोस के बड़ा किहू, बियाह किहू, होई गा काम खलास तोहार। अरे नाही, नाही बनवारी का पापा, अब कौनो मुसीबत में फंसा हुआ बेचारिया, हम ना जाई टाइम पे, त का पता लागी कि वनहरिया ना रहि गइन दुनिया में। तू खाई ले बनवारी का पापा, खाई ले, बिहान हमें खरती लइ आयो। हाँ, जाई हम देखी लड़िका ने काहे बोलावती हैं हम। न जाने काहे लड़िका बोलावती है बहिनी। बचावा नानी, नानी बचावा। ए बुढ़िया टुढ़िया, इस दिना भर दौड़ती रहती है, भागती रहती है। हाँ, जब जांगर बली नाई रहि जाई, तब बूढ़ा कहिहैं, "अरे बनवरिया का पापा, चलि का ग्लूकोज चढ़वाई देता हूँ दुई ठू।" खाबू नाई जाबी, त कहाँ से जांगर बली रही, बिमरही लगबई करबू ना। अब जब जांगर बली नाई रहि जाई बहिनी लोग, भैया लोग, त दोष हम्मई देई। कही, "तू ना हम्मई लायक कुछ दियो, ना खाए के दियो, ना पिए के दियो।" अब मने हम कौनी मेर कन्हा लायक खाए पिए के दी? एन्हे जब कौनो भी चीजिया दियो, त यहाँ खाब छोड़ि का पहिले भागब पसंद करत हियाँ, त भागो। अब लइबो ना करब कबो तुम्हें खरती कुछो। या मम्मी, मम्मी बहुत ऊंच है मम्मी, बड़ा डर लागत है मम्मी, अगर छोड़ देबू त हमार खिस्सा खलास होइ जाई। या मम्मी ऐसा ना करो मम्मी, ऐसा ना करो। आज के तू हमरे साथ ऐसा करत या, बिहान तू नहीं बुढ़ाबू, हम नहीं जवान हुआ, अब हमार बियाह शादी नहीं होई त हम तोहरे साथ ऐसा करब। रसरी से बांध के तोहार गोड़ हम कुआं में लटकाइब, कुआं में। कही त बाटे हुज्जति ना ढेर करब, जवन हम करे चाहित बाटे तवन हम्मे करे दियो। अब आवे त गंगाराम के बिटिया के आवे दियो। मने वहाँ दखिनैया घुघटाई के, जवन भागत रही लूट मार कई के, तवने के लाइके हीटर दिया हमारे अम्मा, हमरे जाड़ी लागत है अम्मा हीटर नाई दी है लाइके। तुहे हीटरवा चाही ना मम्मी, नानी से प्यार से मांग लिया, प्यार से। त का नानी नाई दी है? हैं? तू हमन का मारती है, तुहे पाप नाई लागी? ये मम्मी, तुहे बहुते पाप लागी, बहुते ज्यादा। अगर मम्मी तू हम्मे छोड़ दिहु, हम गिरन मुड़वा के भले फूट गए हमारी कपार, त याद ही रखियो, याद। बहुत भयानक अंत हुई तोहारी, बहुत भयानक ही हमारे श्राप है। सराप दिया बैठा है चंडुलउलवा के, मुड़े में बारी जामत तयौरव, सराप दिया है हम्मे। कहित है बेटवा, अगर ढियरी ज हमसे लगबऊ ना, त मार देबो ही लागे, भगवान का प्यारा होई जाबो। जन्म हम दिया हन, त मारियो हम सकित बाटे। हे नहीं तो जवन हमारी मकसद बाटे पूरा हुई देव, अगर टिटिम्हा करियो, त फिर तोहरे लोगी ना दुनिया में फिर से देखाई पड़बो नहीं। ए मम्मी, तू दिन दहाड़े हमन के मारे के धमकी दियती है, धमकी। धमकी नाई दीत बाटे, हम गिराई देब लद्दा से गिरबाओ, फट जाई कपारे वपारे। यही के नाते कहित है रुए रुए, कसके कसके रुए रुए, अब बोलावा अपने नानी के, बोलावा, आवे सुखनिया सा, आवे और हम दिया। एक ठो हीटरिया खातिर तू लड़कन का मारती है मम्मी, याद रख तोहार दुर्दशा बहुत भयानक होई। नहीं चुपाने ओरिया बहिन गधा हवे, नहीं चुपाने, नहीं बोलावा अपने ननियावा के, बोलावा ननियावा के, बोलावा, बोलावा कह दिया अब हम गिरब लद्द से मरी जाबे नानी, बोलावा जल्दी से बोलावा ऐसा कह के। का बोलाव बोलाव करत है रे, का बोलाव बोलाव करत है, आय? अरे मोर दादा दादा, अरे हमार दादा ई हो, लड़कवन के त मरबे लपटियान है रे, आय? तोरे लड़का पर के तहुआ कैसे मार देबे लड़कवन का? हाँ? आई गई हो गंगाराम का बिटिया, आई गई हो। हे नानी, हम बचाई लो नानी, हम मराई नहीं चाहित नानी। हाँ नानी, मम्मी से बचाई लो नानी, मम्मी बहुत खूंखारी बाटी। डाइन होती रही, डाइन, डाइन जौन होती रही ना, सुर्पनखा, उहे होती रही। करे, हाँ त महतारी होसी, कैकई होस त कैकई जाने। ऐसा, ऐसा दुर्व्यवहार करबे लड़कवन के साथ, ऐसा दुर्व्यवहार करबे रे। तोरे में आ कैकई मा कवन फरक बाटे, बताव तो? हे अम्मा, कौनो फरक ही रहे चाहे ना रहे, बस हम्मे हीटर चाही त चाही, हम्मे हीटर दे। हमरा जाड़ी लागत है, खाली तोरे पतोहियन के नाई जाड़ी लागत है बाटे। पतोहियन के, लेकिन हम त खाली दखिनहिया के दिया हन ना। अब हम तोका हीटर दी, फिर बड़की पतोहिया के दी, फिर बिचली पतोहिया के दी, फिर हो बसंतवा के दी। मने सबका हीटरवे बाटे खरती हम बनी हन। एक त पैसा कौड़ी नाई है, कंगाल होइ गया हन, चोरी होइ गया है कुल, ऊपर से तोहरा ही लोग और दिन पे दिन हमें परेशानी करत जात, हमार दिमाग खात जाते हो। चल, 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 छोड़े लड़कवन का, छोड़। ये नानी, ऐसा ना कहा नानी, नहीं ते अम्मा सही में अब छता पे के गिराई दी है हमनी का। नानी, आज हमरे अपने जाने से हाथ धोए बैठा। हाँ, हाँ, भतारी काटा लड़कवन का चिखियो ना तू सुन पावती बाटी नहीं। तुहाँ इतना हीटर से मोहब्बत होई गा, प्यार होई गा है कि तू लड़कवन का महिया भुलाई गा है। का हुआ हो सासू अम्मा, काहे चिल्लाती बाटे? आय? काहे चिल्लाइत बाटे रे पतोहिया, देख ले, एकर लीला देख ले। अरे ई बदरनवा जब अपने लड़कन का हिती नाई बाटी, त ई हमारी कहाँ से हिती रही? आय, कहाँ से रही? अरे त बूढ़ा टूढ़ा हित कहाँ से तोहार बिटिया रही, जब कंस के बहिनी हुआ? कंस जानत बाटे के हुआ? जौन तोहार बेटवा वीरेंद्र बाटे, वहाँ कंस हुआ, आ ई कंस के बहिनी हुआ। हे काना, काना हा, एक आँख तोहार ना फुटा होता तो और बोलती हो। कहित है अम्मा अपने पतोहियन का बोलाई के ना, यहाँ कुछ साबित तो नाई कर पाइबे। जवन हमारी मांगे है तवन पूरा करे परी, नाई तब फिर जानी जाए। अक्खा गाँव सुनती बाटे, ई चंपा कली आखिर करे का चाहती हो बसंता बहिनी? ए चाची, नाई मालूम का करे चाहती बाटी। अरे ई बहुत मनी बड़ी है चाची, बहुत मनी बड़ी है। का चाही तुम्हें? का चाही? हीटर ही चाही? हाँ, तो हम दीत बाटे हीटर। नीचवा आवा तू, नीचवा आवा, अब देखा तुम्हें पटक पटक हम कैसे मारी। ए भौजाई, तोहर चालाकी काम ही नाई आई, जानियो? जात जनावती हो, नीक लागत है तुम्हें? आय मुनि राम और रुकमती का नाम माटी में मिलावती है, तुम्हें नीक लागत ही बाटे? केतना इज्जत है गौवा भरे में हमारी, केतना इज्जत है। तू हमार बेइज्जती करे पे लपटियानी हो बिटिया। हाँ, हाँ। ए बनवारी का अम्मा, काहे ना मार देतिउ दुई घपक्का? मारवारी का पठवा ससुरारी जाए, मने अपने सोहर के लगे जइहैं, वहीं गइहैं सोहरी। आवा, आवा, ए मोमिना का अम्मा, कही त बाटे, ज्यादा ना हमसे बनियो भरना, नहीं तो फिर जानी जाया। काहे जाई अपने सोहरे लगे, काहे जाई अपने पति देव लगे? हम यहीं रहब, यहीं रहब। तोहरे मूड़े पे थोड़ी ना है ना, अपने माई दादा के मूड़े पे है। हे अल्लाह, अच्छा बाटे कि तोहरे घतनी हमरे बिटिया नाई है, हमारी मोमिना यसी नाई है, नहीं फिर जानी जाती जानी। तोहरे जगह पे हमार मोमिना होती ना, तो हिप चढ़ी जाते ना, आ धक्का दई देते धक्का, लड़कवन का बचाई के। हाँ, त जा मोमिना के अम्मा, अपने बिटिया के धक्का दियो। यहाँ आई कहीं ना, भाषण ना दिया, हमरे माई का कान ना भरब। ये चची, ना बोला चची, ना बोला। ई हमरे बहिनिया का मामला हुआ, हमरे अम्मा का मामला हुआ, तू कोहिम घसीटी। ये बहिनी, ये हमार बच्चा बसंता, नाई बोलते ने। मने यहाँ दूसरे के लड़कन के साथ ये सुहत दिया कतक करिया जा हमारी। देखती है, खुरिचाती है कि कैसा लड़कवन के बचाई लिया। अभी अपने लड़कन के साथ ऐसन करती नाई डराती। काहे न मुनीराम भैया, काहे न रूपमती बहिनी, यका मरतीनी आ ससुरारी पठौतीनी। नाई जाबे ससुरारी, आई हमरे माई दादा कान भरे, हमार माई दादा हमें मारे। चली जा यहाँ से, चली जा, नहीं फिर जानी जाया। इहा मना कहती बाटा कि आए कोई धकेल देई। मने घर का मनइन से तू बदतमीजी करत या, बाहर के मनइन का नहीं छोड़बू? हाँ? हे चाची, हमरे नंदिया के बतिया ना अपने दिला पे ना लिहाव। जानती बाटू खूंखारी बाटी। हाँ चाची, खूंखारी बाटी हमारी नंद। तो हमरे नंद के बात दिल पे लेबू ना, तो कहूँ के कौनो फायदा है नहीं। अगर मोमिना के अम्मा के बारे में एक शब्द और तोहरे मुँह से निकरा गलत सलत, तो फिर जान जा तोहार जबानी ना काट लिहन हम, तो फिर कहियो। मेहमान हुए तोर रे मोटकी, मोमिना के अम्मा मेहमान हुए तोर, त काहे ना जाए के जलेबी वलेबी छानी का खवौते, आय? जब बनाई ला बिरयानी उरियानी। बहिनी तोहरे घर का लीला त अपरंपार बाटाए, कैसा झेलती हौ? जे आवत है चाची, इहे पूछत या कैसे झेलती है, कैसे झेलती है। हमन के जेरा से पूछा हमरे कैसे झेली थी बाटा। ई नंदी नाई हुआ हमारी। पटाखा हुआ पटाखा। नाई जानत क्या कि कब दगी जाई है, ऑटोमेटिक की बाटी। हाँ, त आज हम देखाई बाटा, आखिर पटाखा हुई त पटाखा फुटत कैसे बाटा। एक, दुई, साढ़िया नंबर। चाही कवड़िया तो का, सही में हीटर चाही तो। हाँ, अउरी नहीं त का, हमें हीटर चाही। आओ, आ त उतर का नीचवा आओ, अगर तो का हीटर ही ना दी ना त फिर कहे। नहीं, नहीं अम्मा, हमें मालूम बाटा, तू हमें बनावत है उल्लू, नीचवा आइबा त हमें कूट देबू अच्छे से, आ लड़कनन का भी बचाई लेबू। हम नहीं आइबी नीचे, पहले हमें हीटर ही चाही। कौनी मेर का तोका हीटर चाही? चल पहिले त चल दुकनिया पर बतइबे तबे त हम खरीदब कि अपने मर्जी से लई आई। जैसे तू घुघटाही का दिया लइका सेम टू सेम एकदम वैसे चाही। तनिका जे चेंज रही कौना चीजिया त जान जाई मत दुई अखिया ही किहू।